भैया रे ना, आप सबके नमस्ते। हम गोधन कॉमेडियन यूपी 72, हमार भैया चैनल है, जे जे ना जानत हो जाए सब्सक्राइब कर ले जाए। भाई बहुत मजा आए ब्लॉग में, बहुत मजा आए, इतना मजा आए ना, हद से ज्यादा मजा आए। मजा लै पउबे ते बहुत मजा आए, ना लै पउबे ते रच्चौ मजा ना आए। बस ऐसे ब्लॉग में बना रही ते। इतना खास ब्लॉग होए वाला है आज के। आज के ना है बिल्कुल, आज ना पड़े, 2-3 दिन बाद पड़े भैया ब्लॉग। इस सीन बहुत बढ़िया होता है। वाह, पीछे देख, देखात होए हल्का हल्का सीन करत जात हैं ना भैया। जे जे नया हो चैनल हो हमार सब्सक्राइब कर ले जाए भैया। आप सबके आशीर्वाद रहे भैया। अरे बहुत मेहनत करीत, बहुत मेहनत करीत, तब जाए के इतना मेहनत करत जात है भैया। जैसे घर पर ये निजकान जात है, वैसे वैसे हमार करेजवा धड़कन चला जात बा। अरे मोरे बाबू हो। काहे के? यही हमरे डर लागत बा। अच्छा वाली लड़की से बियाह कैली नहीं, हमरे बाबू घरे में हमका रखी कि ना रखी? कैसे ना रखी, बियाह करे बाटा, भगा ना लग जाता, ठीक है? हाँ, तो बियाह हम करे, लेकिन हमरे बाबू को थोड़ी पता है। सब रखे ही, तोहरे बाबू रखे, तूहू रखबा। तू माँ चला पहले घरे। का से बाबू? हाँ। भटवा का दिक्कत नहीं, चलता नहीं रहा जाई। हाँ, बाहर गंजी फाड़ गया, बाहर आओ तो भटो खावा। माल घर चल, लफड़ा होए मेरे बाबू के लिए ही होते ही, अब चला तू दूर है ना, हम भटो रहा। कवन लफड़ा होए, कवन लफड़ा होए, पहले के बतावा। तू हूँ इनका पसंद करत बाटे, तोका पसंद करत ही। कवन लफड़ा होए, पहले के बतावा। कहीं पता न कौन जात, पता न कौन बिरादर लोग चलावत है। जात बिरादर ना देखा जाता है, लड़के में कौन जात बिरादर होत ना, ठीक है कि नहीं? कहीं भट्ठा बस लिया चला आवत है, या बाबू हमका बिगड़ी यार, हमरे बाबू बहुत समझे नहीं बाटे, चला हम भट्ठा पर आ जाए। वहाँ रहो भट्ठा पे, हमार बिटिया लड़के अपने घर छोड़ दो हुई, अब चाहे भट्ठा कमाई गया, चाहे जहाँ कमाई गया, ठीक है कि नहीं? तो माँ चला, तब तो क्या हमार बियाह करवाई गया, अब बियाह करवाई नखरा पेरत बाड़ तू। चलो बाबू जी, तू हम जानते ही। चाहे जवान राम राम भाइयों। अरे बाबू, बहुत दूसरे दिमाग में नहीं है यार। हम हो बहुत दूसरे दिमाग का आदमी है। चला भाई, देखिए, चल। वाह, क्या सीन है। हम भाई सब उठाओ, बताओ तो तूने बे साले। बिटिया भी है, बात दोनों मजाक है। बैगन। गाँव गाँव में पेले लगी। ये पेले। ए जी मंगल भवन अमंगल। चल, चल, भटको भाई। भटको, भटको भाई, कब A few moments later. हाँ? रुको जरा। तब तो कहा बियाहवा कराए, बियाहवा कराए गया, हम खर्चा पानी कुल दे भाई, अपने घरे ले जा भाई। खर्चा पानी देता ही भट्ठो पर आए काते घर। हमार बिटिया लिया चला अपने घरा छोड़ दे, तू जा भट्ठो कमा तब, हम खोइए फुर्सत। समझत ना या हुआ मैं लफड़ा होए, आवे चला। आवे चला, हुई के लिए हम हुई के हरदम यार पेला पेल मचाए यार, धका धक, धका धक। ज्यादा हो गया है ना सर, पेला पेल ज्यादा हो गया है। काम है ये, बस चलो ठीक है। No, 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 no. भैया हरेन सीन लाग है रास्ता के, बहुत मजा है, बहुत मजा है। देखते हैं गलत सीन हो गए भेंडा ने। भैया हरेन बहुत मजा है ब्लॉग में, ऐसे बना रही, हट जाए तो रच्चो मज न पही। अब यार यह ना नहीं लगता यार, तोरे खातिर इतना हम बाबू उबू से लड़े, मार और खाए कुल भवा, अब तू खाना ना बनाबू? हाँ, हम ना बनाउब, चाहे जो बनाओ। खाना तो बनाओ, पर तो बता दे बाटी में। ना बना पा रही है। काहे न बात हो यार, खाना बनवाई पड़े भाई। अगर ज्यादा बोलो तो मैं अपने बाबू बुलाओ, पुलिस उलिस बुलाई ना, तब सही हो जाएगा। हाँ, हाँ, हाँ। पुलिस उलिस बुलाई, बाबू बुला जाई, हमका सब टांग ले जाई ने। हाँ। यही, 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 यही तू हमेशा कहा, ये हमेशा कहा तू। बेइज्जती हमार करवावत हो और कुछ नहीं। खनवा ना बनाई पावत हो। हाँ, दे तो बाहर बिट्टी। क्या है, 5 रुपये लिए तो। चला। हाँ, तो करी। एक करी, करी। नहीं, नहीं, बाबा, देखन बताई। खनवा लगाई का बाबू? काहे बिना समय पहले जी गोसावा करा। जा सही, मैं गरमात रहा, घरा गरमात रहा। चला। चल, है जा, आवा, दबाओ, जा, गोधन, आजा। हाँ, ये सब आस्ते आस्ते। हाँ भौजी, के गरियावत हो? हाँ, गरियावत है रे। गरियावत ना है, वो सुनात रहा है। का सुनात रहा रे? अबे वही के। सुन पहले। हाँ। ये जौन गोरू बछरू है ना, गोरू बछरी कह दे। हाँ, जौन गोरू बछरी है ना, ओका छोड़ दे ले जाके। ये जौन गोरू बछरू है, सब तोर जिम्मेदारी है। के जिम्मेदारी कुछ ना, हमरे जिम्मेदारी कुछ ना है, बाबू की जिम्मेदारी है। सुन। जितना कहे उतना सुन। हाँ। सब जिम्मेदारी तोहार है और गोबर पथवा, गोबर करवा और दादा गिम्बल चलावत। हाँ, और? जल्दी मार। बहन के लौड़े, आदत तो सब चीज पता है। सुन पहले। हाँ। ज्यादा खुश है, उनका से खुशी के राज एक चीज है यार। प्रियांशी दे 500 रुपये। कहें तुम लोग आज बना लो, मछली खा लो। तब से गोधना एकदम मगन है, ओकरे बाद मोटुओ एकदम मगन है। साला तो कैमरामैन मगन है ना। निरहुन मगन हो सोई गया। या, ये तो इतना मगन है ना, लेग पीस मिले। हाँ, बेटा। बाबू की जिम्मेदारी है। तोर जिम्मेदारी है, जितना कहा उतना करबे कि नहीं? हाँ, हाँ, ना, ना। तो गाइस, ऐसे शूटिंग होती रहती है, हंसते मजाक मारते पीटते गरियाते रहते हैं सालों। बस, लाइक करे, फॉलो करे, बा। चला। No, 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 no. कुल गोरू बछरू जौन बा, सब तोरे जिम्मेदारी। जौन बा, सब ई क्या मान? जौन गोरू बछरू है ना, सब तोर जिम्मेदारी है। हाँ, सुनावा। गोबर करबे, गोबर करबे। हाँ। पूरा काम करते हैं। हमारे पूरा काम करा। अरे, रात में क्या रहा? सब तोर जिम्मेदारी है। गोबर करबे, गोबर पथबे, और उधर के खिया पिया, ठीक बा? हमरे पूरी जिम्मेदारी है। हाँ, सब तोर जिम्मेदारी है। हम ना करब, ई कुल पूरो बाबू की जिम्मेदारी है। का कहे? हम ना करब। नहीं करबे कि नहीं? रुका। हम करा? गाइस, अरे, ऐसे बोलना है पौतन। चला। बोल ले थे। ओ, चला, ये सब चूतिया है। चले। चूतिया। Ready? Hello, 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 hello. ई जौन गोरू बछरू है ना, कुल तोर जिम्मेदारी है। गोबर करबे, गोबर पथबे, और उधर से खियाओ पियाओ, ठीक बा? हम ना करब, हम ई जिम्मेदारी वाली ना है जानी हम। अब ले ना, बाबू की जिम्मेदारी रहा है, अब तू आ गई हो, तोहार जिम्मेदारी है। का कहे? हमार जिम्मेदारी है? हाँ। कुछ ना करब हम, तै करबे कि नहीं? हाँ, ना करब। ना करबे? ना करब। ठीक ना हो, फिर जाए जल्दी गोबर ओबर काढ़े, समझे? कुछ ना, गोबर ओबर ना करब, तोहार पूरा काम है, गोबर ओबर काढ़े, खाना वाना बनाओ के। अब कुछ ना करब। ना, हम ना जान, तू करा चाहो जिन करा। कट करा। बतिये का होते हैं, यहाँ गोड़ो गोड़ो नहीं देखे। हाँ, तो कैसे कह दी अब वो? अरे, मुँह कर दिया, वो कैसे कर दिया वो? दिखा रहा है नहीं। हाँ, तो एक बार कट, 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 लिख, लिख, लिख। एक टाइम के न करबे, एक हाथ मार के। न करबे, न करबे, जब मार। हाँ, हाँ, ना करबे। जब मार लड़ोगे? तब तो मार ले। पहले चल मार गोड़ में। जो मार, जब मार, वो तो नहीं बनता था, अब बनी। कट गई, होगी, अब कट। गोड़ ना मिजत से। तब हुआ, तब गिराई के, नहीं, तब गिराई के चढ़ जाओ ऊपर। दे, मारी लगी उनका, तब चला लगता वही, हाँ। बोल जय है ना, ठीक है, चलो, आवा, आवा। बोल जय मछली की। गोड़, गोड़ पे चला।